हाल है हो? का हो? ई तो यार पूरा डरिया तोड़ लाया का? का करी यार? का है अब का? एक के भी नहीं। अरे यार, और गदेला खवैया है का, तोहिन अकेला, हाँ? पेड़वा बहुत बड़ा के बाटे। हाँ। आम के पेड़ देखे हा? ई आम आ, चूतिया अंगूर अरे आ। सुन बे, हमारा बतिया सुना। हाँ। आम के पेड़ देखे हा ना? हाँ। जितना बड़ा होता है, हाँ। उतना बड़ा पेड़ है। ई अंगूर आ। अंगूर अब तो ज्यादा दिखाला का? ई का बा अंगूर? ई तो लाल है बे। नहीं, इधर आओ भैया, तो इधर आओ यार। चाहे जैसे पूछिया, ई अंगूर आ। हाँ, हम पूछावत रही ना अंगूर ई आ। देसी, हमरे बगिया में जौन अंगूर हम हिमाचल प्रदेश से ले आ रहे हैं। ई तो अंगूर आ हो। देखिया? कौने तरह से लागत है अंगूर? अरे, देखते नहीं देखा। हाँ। चाहे खाए के देखा, चाहे बजाए के देखा, ई अंगूर आ। अंगूर आ यार, तो के बताए बुड़बक है यहाँ का? कौने का लागत है अंगूर यार? खट्टा अंगूर लागत है। हाँ। ई खट्टा लागत है। हाँ। भैया, अरे, ई बतावा, अंगूर आ कि ना हो? लेकिन अंगूर के पेड़ थोड़ी रहत है। तब कैसे रहत है? तब कैसे रहत है? चढ़ावा जात पेड़े पे, लेकिन एके पेड़ ऐसे आमे ओमे के ना उस तरह रहन। का बे, तोहका हम कहे रहे अंगूर तोड़े के, ई सहतूतिया ले आया। अब कैसे सहतूत होइए? ई सहतूत अब कैसे है। सहतूत होइए? हम तोहका बुझत रहे, हम तोहका बुझत रहे अबे तक। हाँ। ई सहतूत ना हो चूतिया, ई अमरूद आ। अब कैसे अमरूद आ? ई देखते नहीं, यह गोट्ठे गोट्ठा इतना बड़ा बड़ा फरा है। ई तोका इतना बड़ा बड़ा लागत है। चश्मा ना लगाए है का? तू लगाए है? हमका चश्मा ना लगाए रहे, इतना बड़ा बड़ा दिखात, चश्मा लगाई तो सही दिखात है। अभी हमका इतना बड़ा बड़ा दिखात है, एक एक ही। लेकिन हमका सहतूत देना चाहिए यार। ई अंगूर आ। या? अबे तक अमरूद है ना, अंगूर फिर होइ गया। यार, हमका लागत है आज हमारे भुलाए वाली बीमारी चलती है। तो हाँ, बहुत तगड़ी हफ्ता में एक दिन भी भुलाई थे बहुत ज्यादा, समझत हा? आज एक दिन तो भुलाए के रहन है। और देखा है, हमार कितना बढ़िया बढ़िया सेब फरा है, समझत हा? सेब, तंदुरुस्त सेब। एक एक सेब ऐसा है कि मार दे, भराए पड़े मनई का। कै नंबर क्या? हैं? कै नंबर के चश्मा है? 48 नंबर। तब भाई, अटे तो सेब दिखाता है। देखा, चश्मा ना लगाए, नहीं तब ही हमका ई जैसे चूंटी दिखात। हाँ, लेकिन हाँ, देखा, जौन बड़ा बड़ा सेब फरा है भाई साहब। बढ़िया भाई। स्पेशल। बहुत बढ़िया सेब है। लाई चलते ही एक 4-6 हजार के बेच देबे। गिन ला कई ठी है, 4-6 हजार के बेचाए। का बे, किलो से बेचब, दर्जन से बेचब? दर्जन के हिसाब बेचे, बहुत महंगा बेचाए। यही शुरुआत करी। हाँ। भैया, 10 रुपया दर्जन सेब, 10 रुपया दर्जन सेब, 10 रुपया दर्जन। का बेचत हो? सेब भैया। चाही का? हाँ, एक दर्जन चाहत रहन यार। पैसा? पैसा नगद। ले भाईवा, हम तो लखत ही। जौन जौन पसेरी पसेरी सेबो कहाँ रखे आप भैया? दे तो ही, एक दर्जन गिने दे। गिन दे 12 ठी। होई, होई का देखा? गिने दे यार। 3, 2, 5, 4, 9, 9, 5, 14। भैया, 14 सेब लिया। सेब। सेब आ, हम पागल है का भाई? इतना बड़ा बड़ा का दिखाता है तो का? इनका इतनी देर से समझावत है। आँख या कि बटन या तो ऐसे बा। हमरे आँख नहीं ना, हमरे आँख नहीं, तू सेब खरीदे आया कि बकतुत्तर करे आया? अब तू कहाँ से, पहले बताओ, कहाँ से आया तू? हैं? कहाँ से आया? पाकिस्तान से ना आए ही। पाकिस्तान से ना आया ना? नहीं। पाकिस्तान से आया तो हम तो का मतलब ताने तान कइ दी। का कर दिया? तान कइ दी, पाकिस्तान। राष्ट्रगान गावे के ना कहा तही यार, हम पैसा दिया, सेब लिया तू। ई सेब बा? का बा, संतरा या? तोका का लागत है, सेब लागत है, पागल? सेब आ, सेब। हाथ गरुआत है यार, ले खुद बतावा नहीं, हम दूसरे ग्राहक हम कहाँ सेब न ले पाओ भैया, जा। तोड़वाया काहे का? हम ई सेब आई, तू सेब का समझता है का यार? भाई? या सहतूत। सहतूत ये? भले बताई दे, नहीं तो वहीं सेब, सेब कह के हम पूरे गौना भरे में आज एका बेचवइया तो रहे। मूड़े पर के बारो गायब रहा, इहो समझ ले, बिना छू रहा। वैसो हम सोचत रहे यही बिना ना कि मूड़े के बार नाऊ से बनवाऊ, 40 रुपया ले। इस तरह वैसे न जौन आटे मूड़े के बार गायब होइ जाए। एका जा बेच लियो, तो गायब होइ जाए, आराम से भैया, आराम से गायब। आइडिया ठीक है ना? एकदम करंट आइडिया। हाँ, तो जा अपन मूड़ मुड़वाए आओ भैया, जय श्री राम। एके पैसवा के दे? एके पैसवा जे ले ऊ दे। ए, तू तोड़वाया है का? तो हम सेब तोड़वाए, सहतूत नहीं। तो तू देखत हा कि सेब है समझ के तो कहा हा। तू कहा सेब ले लो, तो हम कहे गड़िया में कटो रखे हो गए। उल्टा सीधा जिन बोला नहीं तो ठिकाए न गड़िया का और मार मार तक उल्टा सीधा बोलबे तो। बहिरो का, मतलब अंधेरे घाटे बहिरो भाई। देखात ना तो देखत है न, पैंट शर्ट पहने ही, अबे हमका बहिरा कहत हा। पैंट बुशर्ट नवा पहन। वही गड़िया फेंकत रहा नी। एक पगला बा। अबे, तोका कहे रहे, केहू बताया जिन, जो ना तो ये बताई देता सब। हैं? अब का करी, तोका सेब देखात है सहतूत तो। ये यार, कैसा दोस्त है हम तू? हमरे कहती यहाँ कि इनके कहती यहाँ? तू पहले अपन चश्मा लेके चला करा। तो एक तो भूले का आदत यह है। सुना, चश्मा और काने वाली मशीन और ई कपड़ा लत्ता जौन ई आदत खराब कर दिया। भगवान तोका हर चीज से संपन्न रखे हैं डॉक्टर भैया। तोका ई कूड़ा कचरा और घूरे कपड़ा पहने के नहीं हुआ है। हाँ। तोका भगवान सब कुछ देहे यहाँ पगलवा। का लेहे हैं? यार, का लेहे हैं? का लेहे हैं? यार, पहले मशीन लगाई जो, तब तो तोका समझाए पाऊँ नहीं भैया। जय श्री राम है। का लगाए के आई? मशीन। नमकीन ना खाब यार, हमका दिमाग खराब है, नमकीन खाब हम सुबेरे सुबेरे। सुबेर लागत है तोका? और का? ई संझा भया है भैया। अब तो देखातो ना है ना। कबे संझा हो? ये चश्मा, अब चश्मा भी पहन के पहले, अब हम कह ना पावे इनका बात। कहाँ का कहा लौंडा मंगलवा? हैं? मंगलवा कहाँ का? दंगल नहीं यार, हियाँ हम सेब बेचत हई, दंगल करी हम तोका। ऐसा यार, दिमाग खराब कइले है यार। यार, तू भैया घरे जाए। हैं? घरे जाए यार। गिर जाई? हाँ, तू गिर जा, गिर जा भैया, तू तू गिरा है ये। गिरा। गिर जाई हम? तू गिरा है ये यार। तू गिर जा। पकड़ा तो केहू हमका, पकड़ा हमका केहू तो हम यहीं ऐसे बॉयज फेंक फेंक। अरे, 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 मारी। अरे, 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 और बोला, और बोला। अब हम चलते ही खाए। का खाए? भैया, अरे, देखा कैसे सेब हमारे रहा, कैसे संतरा रहा। अगर आप सबके डॉक्टर दिलवाले ई वीडियो पसंद आवे, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा, वीडियो शेयर करा। मिला जाए अगली वीडियो में। बहुत बहुत धन्यवाद सब साथिन की तरफ से।